जान भैया, कैसन हमें खेतवा खेतवा स्कूल ले लिया जात है। अरे बच्ची, हम ना रहरिया इंटर कॉलेज में चलत है पढ़े, तब रहरी रहरी, खेते खेते, ढल्ला ढल्ला, गरई किनारे किनारे न चलबा तो कैसे नाम होए रहरिया इंटर कॉलेज में हमरा पढ़ी थे, बताओ। हाँ बलराम भैया। सही कहती ना? अरे तेज से बोल, खाना खाए है का आज तई? खाए है यार। खाए है? सर जी मार देहेन अबे खुदे। अरे यार, तो चल आज हमने पढ़े ना चलब ना। हम कहाँ चलबो बलराम भैया? चल बताई, वहीं चला वीडियो बनावे। चला। हाँ, टिकटॉक उठा पर, इंस्टाग्राम पे वीडियो बनावा जाई। ठीक बा, चला। टिकटॉक सरवा बैन होई गवा। हाँ, सरवा बंद कर। कहे जो हल्दी से देख के आओ, देख मास्टरवन कब आए हैं, ना आए हैं, ई गवाह ही बैठ के पढ़े ना लगा। अरे यार, हमहू को लेटे होत आवई, आवत नहीं बाटई। कहाँ गवा, इतना लेट हो गया रहरिया इंटर कॉलेज। अरे चलो ए भैया, हे भैया, स्कूलिया बंद हो गई बा, छुट्टी हो गई। छुट्टी हो गई? हाँ। करे, हमने तो यार सवेरे निकला रहे नहा धोई के, कैसे नहारी लेट हो गया हमने के? पता ना यार भैया। सही में? जो तई घरे, अब आज हम हेराई टाइम बिताई। अकेले हम जाई? अरे जो अकेले यार, वो देख, वो देख, दू ठो लड़का जात हैं, देखत है? वो देख, बैग टांगे हैं, उन्हें संगे जो। जो मम्मी से हमारे कह दे कि अगर मम्मी मारे तब? मम्मी नवा कहते हैं, "बलिराम भैया वहीं माल पटावत हैं, माल ना यार, वीडियो बनावत हैं।" ठीक है। जा, जा, आराम से जाए, ना? सरवा हम बम्बई से आए हैं, सुबेरे में सूता है, कौनो देखाता ही नाहीं है। हम कहा चली गड़ैया कोरिया घूम लेई, तौने कौनो देखाता ही नाहीं है। बलिरमवा घरा गए हैं, तो ओकर मम्मी कही ना कि स्कूले गवा बा, मेहररुआ से हम सोचे पूछ लेई। मेहररुआ सूती रही, हम लजाई गए, हम गबई नाहीं किए। पता नहीं कहाँ घूमत हन, बहुत गर्मी बा है यार। एके बढ़िया पर देखबई बा। आज आई गवा है, घूम लेतई। लगत हउए स्कूलवा देखात का, उही में बलिरमवा पढ़े गवा बा। चलत हई ओहरे आज देखब। देखी बलिरमवा के छुट्टी उट्टी बा, वैसे भी यार संझा होई गवा, ओकर छुट्टी त कब्बई होई गवा होए। आई ना बलिरमवा बा। देखत हई है बलिरमवा बैठा बा, का लगता। चलत हई देखब केहू होए, मिलत त हइये, लेकिन देखात त बलिरमवा ही बा। चलत हई, चला आज चली मिलई ले इनसे। चला ठीक बा, चली। अरे सरवा, पैसवा ना देखाता, पैसवा कुल का गहुआ सथवा सथवा बोए रहे। हम सोचे बोए देब सरवा बढ़े, पैसवा ना देखाता। अरे लंबुआ त यही खेतवा त अरे, का है? परदेसी कहिया आया है यार? आज ही आए हैं, का करत है खेतवा में? पैसा सरवा बोए रहे, पैसे में हमार ना देखाते को गहुआ सथवा। ते बगलंठे है का गेहूं में पैसा बोआत है? पागल है यार, नेपाल गए वहाँ देख का रहे, सब बोवत रहे, पैसा 1 रुपया, 8 आना बोवे तो 1-1 रुपया ही चले। हमहू दे दे, हमहू खेतिया कई ले। दुई बोरिया है, चले। चल। आवा, अच्छा गले मिल जा। आवा। और गले ना मिलत, मर्दवा नहीं ते कुल माटी लग दे। मर्दवा नहीं थी। तो भैया गले मिलत रहे यार, तो हमें गिरावे ला बोले। अरे यार, समझत नाहीं है, जुग जमाना नाहीं सही बा है। बम्बई से आई है, हम कहा तुम्हें बचाई दे, बड़े दूर से आवत है। हाँ, बोला। कोरोना जानत है, माहौल चलत है कि ना? हाँ, हाँ, जानत है। तब ई नाहीं समझे, तू गले मिलत है, बड़े दूर से आवत है, तुम्हें बचाई दे। अब लग रहा तुम्हारा गोड़वा ही टूट गया होता है। रहे ना, कमाई के लेके आए रहे पैसा। कितना कमान रहे? बहुत कमान रहे, 2-2.5 लाख रुपया। तोरे जितना बोए रहे, ओके ज्यादा है। तोहार तो कोई जमबो नहीं किया। दुई बोरा अकेला रहा, अगले साल बोए रहे। अच्छा, ये बताओ, बलिराम कहाँ है? बलिरमवा होए सरवा उधर रह के तो इंटर कॉलेज रह, अरे यार, हम वही मिले आए इतना दूर से बियाह। हम सुने बलिरमवा बियाह करे, कितना दूर से आए, हमें न्योता नहीं दे रहा। हम कहा चली मिल ले, कहाँ बा देखे है? उधर ही होए सरवा, सड़ुआइन से बतलात होए, शादी करे से माहौल ना बोला सरवा के। चल। सड़ुआइन हो, हम उधरे होए सरवा, रहरिया इंटर कॉलेज में बतलात होए सरवा। चल देख, आवत है, चल। चले, देखा वही बतला। ई उजरी सरवनिया के फोनवा लगावत है सवेरे से, व्यस्त, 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 व्यस्त बतावता। लगा तो ब्लॉक लिस्ट में डाल दे बा। चला अब इनके घरे त इनकी मैया के नैहरे में उठा ले जाए, तब इनके बताई। आय, नंबर दे हन, कौन नंबर दे हन? उठावत ना है ना सरवा, सवेरे स्कूले ना आइए पढ़ाई, रहरिया इंटर कॉलेज में पढ़ाई ना आइए। सवेरे से घरे वालन कहे है कि हम गए पढ़े, गए तिरारे में बैठा है, आय। सोचे, चला थी भाई, जैसे दुपहरिया बीती वैसे रात बिताई। नहीं तो भाई घरे वाले कहिए सरवा दुपहरिया कहाँ रहा, गायब रहा, वैसे बताइ दे भाई, घरे स्कूले, स्कूले चला गया अपने दोस्ते के यहाँ शादी रहा, तो कहिए हाँ, तब सवेरे आई तो कहिए हाँ भैया शादी रहा। चलत हई सोई जाना भाई, रात बिताई जंगल झाड़ी बा गुजरी, सियार हुआ ना हमें नोचे ही। ये सरवा है यार, आइ के सूता बलीरमवा। ई बलीरमवा हउए, चिन्हात नाही बा है। देखत ना है। कंजवा की सूता बा, करे का होई के बाबा है? बलीरमवा सूता सरवा आइ के। उठाओ, उठाओ, तई उठावा, तई रुका रहे। उठाओ। ए, उठ जा, उठ। कौन है रे? हैं? परदेसी भैया, यहाँ मिलबे कि नाई? कौन परदेसी? है कि नाई बच्ची बलीरमवा? अरे यार, बचपन के दोस्त परदेसी भैया। हाँ। ये भैया परदेसी, अरे आवा भैया। आवा, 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 आवा। अरे भैया परदेसी, का गला ना मिले थे भाई तू? ऐसन बात हो, बड़े दूर से आई है, हम कहा गले ना मिली। काहे के भाई, कौन बात है यार? के जुग जमाना खराब बा, समझे कि नाई? अरे भाई, का खराब बात, लड़की है का? लड़की ना है, हम सड़ुआइन है, हमसे मजा लेते हैं। हाँ, तब? कोरोना फैला, अब जानत है कि ना? कोरोना गई तेल लेवे, केरा ने बलिया। हाँ, अच्छा ये बता, छोड़ा पहले सदिया करे नहीं तो ना था हमन के यार। ठीक मारी हम आए हैं। तू सब गए रहे कमाए, हाँ? तो तुम्हारे सबके कमाई कमाई पैसा कमात रहे, हमार दोस्त रहे, कहो फोन करे रहे कबो? फोन ना करे, घरौ ना भेजे पैसे। का घरे भेजी? बम्बई गया, हमें बोलाया, हम सरवा ही घूमा थे गरे किनारे किनारे। हम तब फोनवा लगाई यार, तोहार बेस्ट बतावे, हम जान के बस करे कर बियाह हुआ पर आवा है। अच्छा, ई बात। हाँ। घरा ना पता कैले है कि घरवा पूछत रहे तो कौनो बतिवैबे न करे, जाने कि बड़े दूर का एकर पैसा ज्यादा खर्चा होए, उन्ने हमार बचावत रहे हैं। अच्छा। हाँ, ई ऐसन करा, कमाई का है, चलो तब खर्चा बर्चा करे कि ना पूछत है। ए, परदेसी भाई। हाँ। खर्चा करे, पहले ई बता, मेहररुआ तोहार कहाँ बा? मेहररुआ? हाँ। मेहररुआ के ब्याह नहीं है रे। ऐसा बताया ना। झूठ। देखा भाई, शादी बाबा 2 महीना बीता, वो ही रही, कहा तटे जाई हम नैहरे, थकी गए रही यार, जाने। ठीक बा, अच्छा, कम से कम पहुरवा खियाई बियाहवा तोहार। पहुरवा, अरे पहुरवा का? पहुरवा ऐसे खाबा, अंगूठिया लिया के देबे, देखवैया मुहा के। देब मुँह दिखावने है, मेरा रुक दे, 1 रुपया। आज आए देब, कुल देब, बड़की नतिया अपन देब। तब जा, जा नैहरे देख, नैहरे देखा, नैहरे पहुर ले, वहीं ले, जा हमरे। ठीक बा, तब नैहरे, तब तू का करबे? हाँ? हाँ। सड़ुआइनी से बतलात है। नहीं यार। ठीक बा, तब इनकर मेहरारू हम यहाँ लेके चला जाब। जो यार, वैसे हम थक गए गुजरी के। थक गए? जो, ले जो। सुने है तू मराना है बहुत। के बता रहा है यार? हाँ, हमरे मैसेज आ रहा मोबाइलिया पे। तोहर अतिया आई समझ ले, तू शोर करत है गाँव भर, हाँ? का करी तब, नौता सोता देबे ना कि बताइब ने। अच्छा बताओ, तैयार है ना, तोका मैं शीशी पियाए रहे ना? हाँ, पियाए रहे। तब? एहसान भूल गया थे तैं। अच्छा, ये बताओ, कहाँ मारे रहे मेरे? मारान रहे ने, इनका नियत ना सही बा। हम आए रहे पहले ही दइया, तब दूसरे लड़की के लाइन मारत रहे, हम देखे रहे। जाने थे, मारे रहे पछड़वा एकदम लाल कइ दिए बाप। अरे, पूरा एकदम गुब्बारा लाल करे बना। तो बढ़िया रहा इनका। ले बात सुन तोहने, देख, एके हम दारू पिया रहे, एक शीशी पूछ, पिया ना पिया रहे? पिया रहा रे। पिया रहा, सरो ठर्रैया पिया रहा। और का? ठर्रैया दारू, दारू काल महुआ वाली पी लेते हैं। कुल छोड़ सारे, परदेसी भाई आए हैं हमार, देखत है? हाँ, देखत है? चमकत है यार। ये कपड़ा बनवाए 5,500 की है। 5,500 के? हाँ। जुतवा कितने के रहा? जुतवा रहा 2 रुपया खरीदे रहे, सरवा चुराए रहा। चुराए हुए। चुराए रहा सरवा। खानदानी चोर है नन्ने। हाँ। खानदानी चोर है नन्ने। हाँ। तब क्या था, मेहररुआ के वहाँ चला दिखाए नहीं, उठाए ले जाब। अच्छा, ये पहले ही बताओ यार, बेरोजगार होइ जाए यहाँ रहत रहत, लिया चलते हम कौनो काम धंधा कंपनी में पकड़ौते हम करी। हाँ बा, ऐसा ना हो, हमरे सेठवा के रहा एक बाथरूम सफा करे के। बच्चो दी वो करे के बा। बाथरूम ये रह गया बाटे। चल जाई घरे, हाँ। सुबेरे तोरे ससुरारी चले के बा, तोरे मेहरारू देखे के बा, परसों हमार जहाजी के टिकट है। जहाजी टिकट है? हाँ, 7,500 रुपया लगा, तुरंत निकलवाए, हम कहा चली जब बियाह बीती के बाद करी का। अच्छा ही बतावा, हमहू काल चलब यार सथवा। होई गया, तू जहाजी में बैठे ला नहीं है। करी कितना कमा ही ताई? बतावत ही, 2.5-3 लाख रुपया कमाने हैं 4 महीने में। लंबुआ, चली यार, हम लोग चली का? चली। हाँ? हाँ, ठीक बा, चला तोन्ने काम दवाई देबे। ई देखा भाई, ई हौ, पैसवा के टिकटवा दे देबे। टिकटवा हम निकलवाई देबे, ओकर टेंशन जिन ले तू, चला तो खाली। ए लंबुआ। हाँ, बोले। चल सारे, हमने वीजा बनवाई सऊदिया के। हाँ, सही कहत बलीराम भैया। हाँ। चला। ए, इनका छोड़े, बम्बई, बम्बई संडास सब करवाई कहते हैं ना। सऊदिया चलब सारे, मस्त में रोडे पे झाड़ू मारा जाए हमने। एकदम फर्स्ट क्लास। मस्त चली जावा भाई। हाँ। किडनी बेच दी बजे कखे। हाँ, सारे के का निकाल दे, कखे निकाल दे सारे, फालतू जौन जात है। सुन पहले, चुप, चुप। हाँ। माई बाबू घरे वाले नहीं जाने। माई बाबू का करें जानी है? सारे मार बाबू करही। अरे हम मरी हैं, वैसे मर जाबे। ओए गे, हम बताई देब, हमरे संगे ना जाबे, जा तू सब। हम तो तोरे सब घरे बताई देब, इनकरे मेहरारू बताई, उनकरे खड़ुआइनी से। के बताई देबे? बताई देब। एके सारे मारा सवेरे अगर बतावे थी। ई? हाँ, सरवा। बताई जा, आज ही चला जा, हम ना पइबे, देख ले हम। दौड़ा एक बार हम बनारस में। पागल है, एक पैराशूट रखे है। वही सुअर हमने पहले बैठा, हमने पहले पीछे, कन्हैया, और कहा, एक, दो, तीन, फुर्र, सुअर, और तोरे जहाजी के आगे के हम आई जाबे। और जहाजी बस मारा भड़ाक से, नीचे में गिरवा धड़ाक से। हो यार, सोचे मार रहे। यार, आवा चला घरे पहले, सुबेरवा तोरे मेहररुआ के देखा एक बार ना यार, अब आए यार, इतना दूर से। संझा हो गया। अच्छा, देखा एक बार ना। अच्छा, कुल तूने छोड़ा पहले। हाँ। हमरे सरहुने के तुम्हें नंबर मांगत रहे। दे दी तो यार, बड़ी राम भैया बहुत लिख, दूर में लिख, लिख, साथ में लिख। एक लिख। मत दे, एक सड़ुआइनी अरे लिख सारे, देख, एक नंबर है, दू मेरा उठाई है, दू मार उठाई है, तू लिख, वो लिख है, लिख। कैसे यार? लिख, हमने बोलत है। हाँ, बोल देना देन। हाँ, बोलत है। बोलो, बोलो, बोलो। हाँ। बोल, बोल। 9936। हाँ, हो गया। हो गया। तमाम 032 है। हो गया, हो गया। हो गया? हाँ, हो गया। लगाओ तो नहीं। लगावत है। अरे यार, हमरे में घंटिया ही ना जाता है। हमार उठाई ले बा। हाँ? उठाई ले बा। यार, तेरी की उठाए बा, उठाए बोल। हेलो। करे सरवाई कहाँ लगाए फोन मारे? चल तोने घरे चल, आज तोने के देसी मुर्गा काट के मस्त में फर्स्ट क्लास और ठरिया दारू संझा के मार ठरिया ना चाहे, बड़का चाहे। चल खम्मा ले आई यार। ओए, ये चला। चल। चला तब, सुबेरमा चला थे ना, रतिया सूतब तबई दिन हम जा। अरे चल यार, परदेसी भाई, नेपाली।